पहिले। अरे पहिले कुल जल वल चढ़ाई द भोलेनाथ का, और धूप बत्ती देखाई द, अपन बेल पत्त धतूरा उतूरा कुल चढ़ाई द्या, फल फ्रूट चढ़ाई द्या, कपड़ा लत्ता अपन चढ़ाई द्या, जवन लाए वा सिंगार का सामान चढ़ाई द्या। ओ देखा अम्मा, सड़िया तो हम भुलाइन गए लावे का। देखत हऊ अम्मा, कैसे भुलनही पतोह पाए हयू, जो पाठ महिया भुलाई जात ही सब। अम्मा रुका जाई, धोतिया ले जाई। जा मोटकनो, तू सुबेते कौनो पूजा पाठ कर पावत हू, रोज भूलिन भटकित रहत हू तू। ले अम्मा, धोतिया लाए के चढ़ाई देहन। अब काउ करी? तब काउ करबू मोटकनो, सब जनी अपना बारी बारी से जौन अटे कुल चढ़ाई दे बजाई देत जाओ, अपन मनाई दनाई लेत जाओ भोलेनाथ का कि हे भोलेनाथ, जैसे पार्वती और आपन जोड़ी बनाए हो, वैसे हमरा सबके जोड़ी हमेशा पूरी जिंदगी ता उम्र बनाए रहो। और मिनती मनुहार कर लेत जाओ तीनों जनी मिल के, बढ़िया से मनाई दनाई लेत जाओ, धूप दीप दिखाई देत जाओ। हे भोलेनाथ, हमरे गलती के क्षमा किया महाराज, आज हम आपके तीज के उपास भूखी है, तंची हमरे बुढ़ियो के ध्यान देवा करा, जब देखा तब हमसे लड़ती रहत है। चल छोटकी, हम मनाई ले, तहु मनाई ले। हे भोलेनाथ, हमरे गलती क्षमा किया प्रभु, आज हम आपके उपास भूखी है, नीके नीके पार करा नाथ, पनियो नाई पिए के बाटे, कुछ पनियो पिए के होए तबो चलाऊ रहा। अब आज तो जान ले इतना तेज घाम होता है कि खोपड़िए झन्नाई जाती है, कैसे भूखी रही हमें तो समझ में ना आवत है। घुघटाहौ घाम बतावे बैठी हऊ भोलेनाथ से कि पूजा पाठ करे आ हऊ, परपंचा करती हऊ बैठ के हियाँ। पीछे पूजा पाठ करो बैठ के। का करी सासू अम्मा, अपन जौन जौन अवगत है तौन तौन अपन भोलेनाथ से बतावती है। ये कुल बताइन जात है भोलेनाथ से। हे भोलेनाथ, आज आपके पूजा भूखी है प्रभु, पूजा पाठ करत है, उपास भूखी है तीज के। हे नाथ, हमारे जोड़ी बनाए रहो प्रभु, ऐसे हमेशा हमरे मन से दुख हमरे कहे सुने में राखो प्रभु। ई नाई कि भूल भटक जाए कबो यार वार बौड़ी आए लागे, ऐसन कब्बो न होए पावे नाथ। ध्यान रखो प्रभु। बहिनी दीदी हरे सब पूजा पाठ करती हैं, केहू के जोड़ा कब्बो बिछोहिल न किया भोलेनाथ, सबके जोड़ा साथ ता उम्र ऐसे बनाए रखो सात जन्म तक। का होई गे बड़की जिज्जी, कस तू हंसई लाग्यो? अरे तब और का बहिनी, एक जन्म तो निबाहब मुश्किल होई गे बा, और सात जन्म खरती मांगती हऊ। नहीं बड़की जिज्जी, हमरे चिंकी के पापा ऐसा नहीं है, हम उनका सातों जन्म के लिए मांगत है भोलेनाथ से। ठीक है बहिनी, अच्छी बात है, मांग लो। हे सासू अम्मा, और का किन जात है? अरे सेनुरा अनुरा टीकत गऊ नानी लोग। ओ देखा सासू अम्मा, हम तो सेनुरा नाई लायन। तो बड़की जिज्जी तुम फिकर ना करा, सेनुरा ला है वही में, हम टीकी रहे हैं, तुम टीक दो। हाँ तब ठीक बरे, हम टीक देत है भोलेनाथ का। अब का गई सासू अम्मा, अब तो पूजा पाठ होई गए, अब देखी तरई वरई निकली हो तो चला घरा पानी वानी पी जाए अपन। अरे मोटकनो, तोहरे कहिया अकिल बुद्धि आए? बैठत देर नहीं भवा और पूजा पाठ कुल होई गे तहार। आय, अरे भजन कीर्तन नहीं करबू? ऐ गीत गौनई गावत है, भजन कीर्तन करत है, तनका मोटका को पानी पानी पर आया है। का करी सासू अम्मा, इतना आज गर्मी होता है, इतना धूप लागत है, तो पियास ना लागी जाए? अब बतावा, सुबेरन से बिना पानी दाना के परी है, कौनी कौनी मेर एक एक मिनट बीतत है, ओका भगवाने जानत है। तो कौन जरूरत है भूखे पियासे का मोटकनो, जब तुमसे नहीं सपरत तो? लो रे अम्मा, हमका जल्दी जल्दी प्रसाद दे दे, चली हमरे सब तब तक जौन बाटे खाना पीना अपन इंतजाम करी। चलो रे चंपवा बसंतिया, हाली हाली प्रसाद ले ले चला जाए, तीनों मिली अपन मिलजुली के सब बनाई लेवा जाए जल्दी से लाग लपटी आई के। हाँ रे दीदी, सही कहत है, एके कौनो भरोसा नहीं ना, अब कूद के भौजइयन की वार न चली जाए। और का, जाओ तो है अपने भौजी के वार, भौजी हुए कौन दुश्मन हुए? हमार भौजी आज बढ़िया बढ़िया फरहारी अरहारी बनाई है, अब साबूदाना खीर उर बनाई है, हमका तो इतना नीक लागत है साबूदाना का खीर, सेव अनार कुल मंगाए हुई है, काटी काटी खावा जाए हमारे सब ही। हाँ, नहीं तो सोचत है हम जाबे न करी उनके सब की ओर, इनके सब की ओर जुटी रही, नीक नीक कुछ खाहो के ना मिले। कैसे जाबू भतार काटो, कैसे जाबू? हाँ, नहीं तो जीवा का चटवरी करे जइहैं ये। हूँ जाने माने वाली भौजाई पाए होतू तो बदरे में चकती लगाई देती। हाँ, नहीं तो। अब नीक हुए चाहे ना नीक हुए, रहिए तो नहीं सन, दूसर भौजाई तो होई ना जइहैं अब। का होई गे रे? का कौआ रो रो मचाई दे तीनों मिली? तहर नानी जवनिया है, ए गुठुल्ला बुठुल्ला, कहा थई माई समझाई दे एका, अना तब यही पकड़ के लतियावे लागब हम। इनका पूजा हम नीक के बनाई देबे, बताई दिया थई, हाँ नाही तो। जा भतार काटियो नहीं के, पूजा पाठ करत की तोहरे सबके नहीं रहाइस होत है। 24 घंटा बजतिन रहा थी तीनों जनी, अपने अपने भतारे खिया जाबू तब कैसे रहत जाबू तोहरे सबही। हाँ? अरे सासू अम्मा, वहू तीनों जनी ऐसे बाजत जइहैं और का करिहैं? और कहो बड़की जिज्जी, आ जौन अदतिया परी है, उ का हुआँ गए पर बदल जाए? ए सासू अम्मा, हियाँ रहा थी, त हमरे सबही से बाजत जाथी, आ तुमसे बाजत जाथी। और ससुरे जइहें तो अपने सास नंद और मनसेधू से बाजत जइहें, देवराना जेठाना होइहें तो उनसे सब जनी बाजत जइहें। हाँ? चाहे हमरे सबही अपने सास नंद से बाजी और चाहे देवरानन जेठानन से बाजी, तोहरे सबसे कवन मतलब है? चली हऊ बहुत चपर चपर करे घुंघुटा हऊ। अरे तोहरे सबही आपन देखा आपन, हमरे सबके फेरा में रहै द रहै का। कवन हमरे सबका देखि देखि बर बुतानी रहत हू तोहरे सबही। हम तो इहे मनाइत है भोलेनाथ से, पार्वती माता से कि तोहरे सबके से भौजाई सात दुश्मनौ का न दिए। अरे हमरे सब तो ठीक है, और कौनो और भौजाई होती ना, तब तोहरे तीनों जनी के ठिकाना ना लागत नैहरे में एक्को दिन का। एका जानी राखो। हाँ, नाही तो नैहरे में जौन बैठी रहा तू सब जनी छौनी छाए। हाँ, आ जइहें तो घुसके के नाव न लेइहें। 12 महीना मा 11.5 महीना तो यही नैहरवे में बीतत इनके सबके। हाँ, 15 दिन ताई ससुरे जात ही कहे सुने का। तो उनका बड़की जीजी, यही हमरे सबके खोपड़ाई बैठ बैठ तांडव करत जात ही सब जनी। और बस रोब देखा इनके सबके। तीनों जनी कान खोल खोल सुन ले, जौन बहुत दादागिरी देखावती है। तोहरे सब एक्को ईंटा नाई धरे हउ यही घरे। जानिउ जौन बनवाए हैं हमार माई बाप बनवाए हैं। तोहरे सब कई ईंटा लइके आए रहू नैहरे से। का बनावत गऊ अपने अपने मनसेधू क कमाई। उहे अपना खा, अपना पहिरा, और उहे नैहर सवाचत जा तीनों जनी। जौन हियाँ बनावा तौन हमरे माई बाप बनाए हैं, तोहरे सब नाय। एका जानी लियो, ई दावा हटाई दियो। एतने हमरे सबका देख के जर बुतात हू तीनों जनी, तो घर दुआर छोड़ के काहे नाई चली जातू? जाए अपन अलगंटे रहा जहाँ मन कहे तहाँ बहा बिला सब जनी। कौन जरूरत है हमरे माई बाप के खोपड़ाई पर रहे का? ओका कैसे करिहें, कैसे चली जइहें? हाँ, ई नाई कि जाए के अपन कमाए घर दुआर बनवे, कमाए कमाए सब जनी। तो यही चुपाई मारे यही बैठी रहिहें, माई बाप हमार कमाए कमाए दिए, ऊपर से लड़िहें खाए खाए चौकटा चाड़ बनी सब जनी। दादागिरी बतइहें। अंधेरे चमेलिया, अरे 1 रुपया अपने मनसेधू क कमाई नाई खर्च कर सकती है सब, एक चवन्नी। ए लखा, नंदी हो तो नंदी खानी रहा, और घर का मालकिन बने के कोशिश ना किहो। ना तो पकड़ के बुलबुलिया उचारी लेब अब्बे दूनो जनी के। ना राखी, हमरो ना हुए कि नाही, हम होई तो ना अपने महतारी बाप के जरिया पे। नाही तो का कई लेबे रे, नटुल्ली भटुल्ली, करियठी घुघटाही। अरे मोरी मैया रे, अरे छोटकी तोका नटुल्ली करियठी कहतिया हैं। हम जाने कहा कहीं देखी नाही, अगर हमका कहे होती तो पकड़ के झोंटवा बच्चा ही बैठी दूनो जनी का, आ ऊ मेर लतियाई डारित कि उठे लायक न रहती ये तीनों जनी। हाँ, नाही तो कहत है बूढ़ा मिनहा कैला अपने बिटियन का, और ना तो अब्बे एक्को करम न बाकी लगाऊ, बताई देत है। अब्बे यही झोंटा उचाल उचाल लतियाऊ इनके सबहिन का। कराही ये समूह ले बहुत नीक है, हमका करियठा घुघटाही कहिए, नटुल्ली कहिए, भतार काटी। हाँ? जूता के समूह ले है, सब जनी चपर चपर बहुत बोला थी। अब किस्मत के धनी रहू, हमरी के भौजाई पायो। अना दूसर भौजाई होती, कान के लीद गोड़ा निकाल लेती। हाँ, भतार काटो, घुघटाहो, मठाहो, बठुल्लो, नटुल्लो, सुघर ही हो। अरे किस्मत के धनी ना, किस्मत के गोरी रहेन, जौन तोहरी के साथ भौजाई मिली है, राक्षसिन, डाइन, पिचासिन। और देखा न का दलिदरिनियो के, हियाँ आई के चौधराइन बनी है, नैहरे कुछ आँखी देखे ना रही, दलिदर के बिटिया। दलिदरिन, ते दलिदर के बिटिया। अरे नानी लोग, पूजा करे जुटी हऊ कि कुरुक्षेत्र मचाए हऊ सब जनी? ए भोले बाबा, हे पार्वती माई, ये सब बिटिया और ये सब पतोह सात दुश्मनों का न दिहू महतारी। अरे हई भतार काटिन रौरवा कई डारे हई हमार रौरवा एकदम। जियब दुश्वार होई गवा बहिनी। और चढ़ाई ला पतोह का खोपड़ी पे। हाँ, तब भोगियो बैठ के यही दूनो प्राणी, हमरे सबसे का ले दे का है, हमरे सब तो अपने अपने घरे चली जाबे। अबही नाय, अबही देखू कवन कवन कांड करत जाती सब जनी तोहरे सबके साथे। अबही तो अपन चलत पाई रुकबा तोहरे सबहिन के। भतार काटियो, तोहरे सबही कमी नाय हऊ। सबसे ज्यादा बड़की माई तोहरे सोन बनी हऊ, कलाकार। सोझे रहै देबे हो तो रहै दे हमका, सुख से पानी दाना पियै द्या, और नाय तो कहा तो चली जाई घर दुआर छोड़ के संन्यास लै लियाई। हाँ, रहा दे सब जनी टांग पसारी पसारे। भाई तो मजा छने तोहरे सबहिन के। राम जाने बहिनी कहत हई, सब जनी मिलके मारे हैं एकदम नरक के डंका बजाए डारे हैं। मन कहत बहिनी कि जाए कहूँ ताल इनार लै ले रहत जाए सब सुबिहते। हाँ? दुनिया का बहिनी बिटिया पतोहे मिलके पूजा पाठ करत ही, भजन कीर्तन करत ही। हमरे घरे छवौ जनी नानी लोग मिलके महाभारत करत ही बहिनी, महाभारत। जैसे लागत बहिनी हमार घर ना हुए, अखाड़ा हुए, अखाड़ा। तोरन कुल दियन हुए माई पतोहू का, एका जान लो। अउते मान मा पतोहे के मूड़े पे बैठावत गया है, अबहीं तक खोपड़ाई पे नचावत है तोहरे सबही। हाँ, पतोहिया हुए, दुलहिनिया हुए, समाज काव कहे, दुनिया काव कहे, तब्बे भोगे के हमरे सबही। हाँ, जैसे तोहरे सब तो बहुत कम ही हऊ, दूध के धोई हऊ। से नाय बोलत हई रे बठुल्ली, तै ना बोल। टुल्लौ नाही तो बहुत चपर चपर इनके 10 हाथ के जीभ होई गवा है। इनियन की ना फुफकार मारत रहत 24 घंटा, कब पावे कब डांसी लिए। बहिनी, सोचे रहन बढ़िया भजन कीर्तन करब, आज भूखी पियासी है। तो हमरे घरे रोज महाभारते होत रहत है, कौन भजन करी, कौन कीर्तन। बहिनी, खोपड़ी खराब होई है, अब मूड़े नाय बनता है बहिनी गावे बजावे का। जौन आवत जात रहा एक आध दुई ठी गीत गौनई बहिनी, वो भुलाई गए, यही करकच मा। बहिनी, अब आनी घड़ी सुनाउब, का करी।